हे नंदो, सुना, इहाँ आवा त। का भौजी? बहिनी, चल तू तनकी हमरे पतोहिया के नैहरवा। केउ मर ओर गया का? कैसन पतोह के नैहरे जात हऊ? हे बहिनी, हम बहुत मजबूरी में ओकरे नैहरे जात है। अरे तनिके हमहू के बताइ देतू मजबूरी, हमहू कुछ समझ लेइत। बहिनी, इहीं रही ने भूज न्यायस, उही नैहरे के बखान, उही नैहरे के बखान, उहै मोबाइल टीपै, कुछ करै न धरै। कवन बखनवा करत रहिन भौजी? हमरे नैहरे एसी लगा बा, एसी में सोवत रहे, वॉशिंग मशीन में कपड़ा धोवत रहे, आरओ के पानी पियत रहे, पनीर मशरूम के सब्जी खात रहे, और काउ बहिनी, काजू बादाम के नाश्ता करत रहे। अरे बहिनी, ऊ बखान, ऊ बखान, ओकर बखान ओराबै नाय करत। एतना ही नाय बहिनी, सुना, कहे हमरे नैहरे में नौकर चाकर लाग हैं, हम इहाँ आइके नौकरानी बनी है, हम एक्कौ काम न करब। समझू बहिनी, ऐसन हमार पतोह बा। अरे ओकरे ओतना होए त कहत बा, का करे ओकरे नैहरवा तब जाबू? बहिनी, इहे कुल त चल के पता लगाइब कि एतनी फैसिलिटी में बा कि ससुरवा में भाव मारत है। देखब कौने स्थिति से सोवत, बैठत, खात, नहात, ओकर चलती फैसिलिटिया त देख लेई। चला भौजी, मौके पे आई है, चला घूमी आई तोहरे पतोह के नैहरे। ऐसे अखी मामी हमरउ पतोह बा, उहउ बहुत डायलॉग मारत है। मौका मिले तो उनहू किहाँ चलब खबर ले। चला बहिनी, चली। अरे चलत त हऊ, रचिया पतोहिया किहाँ फोन लगाए दे, ओकरे महतरिया के समधिन हऊ, तनिका आइटम ओइटम बनवाए चल, खींचा जाए फुर्सते। सही कहत है। हला, ला लगावा फोनवा, तनी बतियाइल त। अरे का नाम से सेव केहे हऊ? क्रांति, क्रांति। अच्छा, गजब गजब नाव चला बा। ला लगाए दे, बोला। हेलो दुल्हनिया। मम्मी, पाँव लागी। खुश रहा, खुश रहा। पूछत हई का करत हऊ? का करत हई? यही सूती हई एसी चलाई के, और का करी? और का? अच्छा, अच्छा, एसी चलाई के सूती हऊ, हम अवइया हई तोहरे लगा। आय? हम आवइ वाली हई तोहरे लगे। तनी म्यूट कइ दी भगवान। अरे मोरे माई, बुढ़िया कहत बा हम आवत हई। हम ससुरे में इतना डींग मारे है, खमारो के पानी पीत है, पनीर रोज बनवाई खाई, पूड़ी सब्जी खाई, सेव संतरा से भरा रहत है, काजू मुनक्का छुहारा तक यहाँ तक खाइत है। अब हम का करी, दिमकवा ही काम नाई करत बा। अरे मोरे दादा, ई बुढ़िया का करे जावत बा हमरे हियाँ कि हमरे चार तल्ला घर बा, यहाँ तक सारे के एसी, नौकर चाकर लाग हैं। हमरे ऐसा स्थिति बा, आज हमार पूरा पोले पतरा खुल जाए। हम का करी राम, कौनो और के नाई बा, कौनो न कौनो इंतजाम करही के परे। मने करत है बूढ़ा के, अगर मान जइहें ठीक बा, ना मानिहें त हम कौनो न कौनो जुगाड़ करबे करब। हेलो। हाँ दुल्हनिया। हाँ मम्मी, तब का करे परेशान होबू, रहाई दे तू आवे के। नाई, नाई, हम आइब। हम तोहे इतना दिन देखे भा बाटे, हमार जीव लाग तोहे देखे बिना। अच्छा, तो के के आवत मम्मी? हम आवत है, हमार ननद। अपना ते अउते हैं, चार हाथ के पगहउ लइके आवत हैं रे दादा रे दादा। अब हम का करी? चला, चला ठीक बा मम्मी, कब आउबू? बस, बस, आवइ वाली आई। केतना टाइम लागे? बस पहुँचे वाली है। अरे मोरे राम हो, अब का करी, पहुँचे वाली है। अरे बप्पा रे, हमार दिमागवा काम करब बंद होइ गे रे बप्पा। माई बीमार रहे, बेग से कुल घरे छोड़ देहे रहे। जना आए पड़ोसन से एक साड़ी मांग के पहिने और फिट होइए। अब चली तनी घरे के व्यवस्था कइले खाए पिए के। मलकिनिया, चहिया लइके आव रे। पता न का करे। ला मालिक, चाय पी ले। इतना लेट कइ देत हूँ ना। ए मालिक। का रे अशोक मम्मी, कैसन गोड़वा हमार पकड़ झूल गई रे? ए भैया, तोहरे लगे बहुत उम्मीद लइके आई, देखा नहिकारा जिन। पहले बतिये बताओ का हौ, पहले कहत ही नहिकारा जिन, पहले बतिये समझी हम। इन्हें कौनो न कौनो हिसाब से बहकावे के परे, तबे ये घर देइहें हमें। भैया, हमरे यहाँ दू ठे रिश्तेदार आवत हैं अमेरिका से, और वो सब बहुत हाई फाई हैं। अगर हमार घर देखिहें भैया, तो भड़क जात जइहें। एक नाते हम कहत है कि आपन घर 2 दिन बिदा दे भैया। तोरे अमेरिका वाले से कम वीआईपी है का, हम आपन घर छोड़ देई उन्हें सब बिदा? ये से हट के चली जा, हम घर दुआर आपन ना देब उन्हें सब बिदा। भैया, हमार माई तोहरी हियाँ कम से कम बीसन साल झाड़ू पोछा करे, कम से कम ऊ समझा। भैया, हमरे इज्जत के सवाल है, घर आपन दे दे। अगर तोहे ना मंजूर हो भैया, तो भाड़ा ले लिहा। ए हो, बेचारी गिड़गिड़ात, 2 दिन के बात हो, दे दा, हमने चल के पुन्ने घरा रह लेवा जाई। चला ठीक मलकिन, जब तू कहते हो ना, 2 दिन बिदा चला पुन्ने घरे रह जाए। चला ठीक हो, हम भाड़ा वाड़ा न लेब, कह दा हमारे रिश्तेदार तोहार 2 दिन बिदा रह लें। ठीक हो भैया, 1 घंटा में हमार रिश्तेदार आ जात हैं। चला ठीक बा, लेकिन एक शर्त हमारी बा, हमार घर जैसे हम साफ सुथरा देत है, तोड़ फोड़ ना होए के चाही, एकदम साफ सुथरा ऐसे हमें मिले के चाही। चला हो मलकिन, हमन सब निकल चली। कितना अच्छा हन भैया भाभी, जना हमार मजबूरी समझ लेहन। कहो भौजी। हाँ बहिनी। गाँव में तो घुस गए, देखे हउ घरा कवन है, हमरे तो ना समझ में आवत है। चला बहिनी, केहू से पूछ लेई, ना समझ। पूछ लिया, गंवरवन वाला काम करबू। लिया फोन लगाई देत है ने। चला लगावा फोनवा। पतोहिए से पूछ ला। ए भौजी। हाँ। फोन लगाई दे, घंटी जाता। हाँ। अब ला तू बतिया। दा बहिनी। बोला। हेलो दुल्हनिया। चला करा। अरे बहिनी, इहे कोठिया लाए पहुँची है इहे। अच्छा। हे मम्मी, उही रहा, आवत है। घरा समझ में नाहीं आवत, का करई अइबू? केहू से पूछ उछ के चली आवत है। अरे नहीं, नहीं, नहीं मम्मी, पूछा जिन, हम आवत है तुम्हें आने। आवत हऊ? हाँ। जना हमार बूढ़ा फोन लगाए हन, हमें पता चली कि कहाँ पहुँची हन। नहीं, अब भाई केहू से पूछते न हमार घर ना, तो कुल पोल पत्तर खुली जाते। बुढ़िया कहत कि एक घर दुआर है। चला बैठा, आवत हन तो छहा तब तक। आधा घंटा बैठे होई गए, अबे तक पहुँची ना है। का बुआ? खुश रहा, खुश रहा बहिनी, तोहार सुहाग बना रहा, जिया जागा। चला उठा। ला बहिनी, ला, ला पकड़ा। ला लेके चला। कब से तोहार रास्ता जोहत जोहत गोड़ पिरात रहा, सोहताई लागे। ज्यादा दूर बा का, मजे टाइम लगाए दो। नाही फुआ, हवा बस देखाते बा, वहाँ का बड़का घर देखाता। अच्छा, अच्छा, चला। चला। का हो बहिनी? हाँ बुआ। और घर सब बा भले ना? हाँ बुआ, एकदम सब मजे में बा। तोहार तबीयत ठीक बा? हाँ बुआ, हमार तबीयत सब ठीक। चला बहिनी, तोहार याद बहुत आवत रही, हम कहे चला भौजी कहिन चला घूम आवा, हम कहे चला। चला बहिनी, गोड़ पिराए लग, पता न केतना दूर बा इनकर नैहर बा। कहो दुलहिन, एकाध कोस यहीं से बा का रानी? अरे नाही बुआ। बताए तो टेम्पो उम्पो बल्कि कई के आई होई। का मजाक करत हू बुआ, देखा हऊ जन उजरका घरा देखात बड़का ना, उहे घरा हऊ। हाँ, उजरका? हाँ, उहे। बहिनी, तोहार घर तो बड़ा निक बाटे, बड़ी रकम लाग होए। यही बिना कहत रहे बुआ मम्मी कि हमार घर केतना सुंदर बा, तोहरे घरे जाए के हम भुजाई गए। हाँ बहिनी, सही कहत रहू तू। सही कहत रहू बहिनी, जब इतना स्टैंडर्ड घरे में रहत हू, तो कहाँ हमार घर निक लागे तोहर। चला बहिनी, पहुँच गए, बड़ा निक लागत। अरे नहीं अम्मा, यहाँ जिन बैठा, चला हमरे हाल में बैठा। आए बहिनी, बड़ा निक लागत, बड़ा हवा उवा लागत। हाँ, गाई लाग में बैठा। अरे नहीं मम्मी, उठा, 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 चला बुआ उठा, चला अंदर। कहाँ चली? अंदर चला बैठा। अरे बहिनी, आवा अच्छा। भौजी, अरे। का भा? मजा आई है कुछ। बुआ। हाँ? जाते पानी आने। केथा केथा पानी पीबू? बहिनी, केथा के जवन मन कहे तवन लियावा पानी। छेना बर्फी लेत आवा, और का लियाइबू? और कुछ? बुआ बतावा। कोई चीज मिले का? हाँ, कैसन डेरात हऊ? अपने इच्छा से लेके आवा दुलहिन। चला ठीक बा, अपना ही घर समझा, डेरा जिन। हे भौजी। का नंदो? देखत हऊ, केतना मस्त मस्त डिजाइन बा, खिड़किया देखत हऊ, मुँह देख लेबू, जैसे लागत ट्रेने उरेने के डब्बा में हई। अरे। अब ई अपने घरे मिले हुए, ओका खटिया बैठाए देत हू, बैठे ओपे। सही। तो खाली अपने रूमे के अलावा तबे केहू लगे बैठे तो ना आयो। देखा का बोलत हन, sofa? Sofa, sofa. हाँ, उहे। अरे बहिनी, तनी भौजी मजा ले ले जब आई है ते। अरे भौजी, अगर सोवाई मिलत ही एक आध हफ्ता न, कुछ देहिया में जान आई जात। हमने तो गर्दा माटी में धेउरी मुहिम। आए देखत हऊ रची भौजी, गोरा आई जाए, सही बतावत है, देखत हऊ माटी ओटी बाइए। ए माटी ओटी न लागे, धूर गर्दा न लागे। हे भौजी, हाँ? तबई ओका तोहरे किहे निक नाई लागस। सही कहू नंदो, देखत हऊ, इतने रंग बिरंग घरे में, इतने आराम से, इतना कुल ओकरे बा, कहाँ हमरी यहाँ निक लागे ओके। हम तो सोचे मम्मी से और बुआ से एनकर तक पसंद पूछब, गुड़ मंगिहैं, तिलवा मंगिहैं, चीनी मंगिहैं, बिस्कुट मंगिहैं, लेकिन ये सब तो घर देखते ही पलट गइन। एन्हे से कि छेना चाहे, बर्फी चाहे, अब जमन कहे है मंगाही के परे, कुछ न कुछ जुगाड़ लगाई। इतना डिंग डांग मारे है, अब गर्ज परे, करही के परे। हे भैया। हाँ। और पापा। हाँ। हला, हमार पायलवा है, ये लेहे जा भैया। हाँ। और ये कैसन ई पायल देत हऊ? ए जिन पूछा भैया, 1 किलो मीठा हर रिके में धरवाई लिहा। हाँ। और धरवाई के 1 किलो मीठा लेता आया। हाँ। और जौन बचे पैसा लेता आया। अरे तो कैसन पायल बेच के पैसा, तो पैसा से लेहे आई, कैसन पायल बेच के मीठा मंगावत इहे तो बतिये भैया, हमरे लगे पैसा नाई बाटे। चला ठीक बा, जात है लेहे आई। बहुत जल्दी लेके आवा भैया। चला। बहुत जरूरी बा। 15 मिनट में आवत है। और लियाए के हम ही मोहरा फई दे दिया उनके घरे। ठीक बा, ठीक बा। हमरे घरे जिन लेके चला जाया। ठीक बा। हाँ हो भैया, किहाँ लेके आया? आधा घंटा होइ गया है, देखात नाई है, खाली बड़ी बड़ी बतिये ब्या। तब पता न कहाँ डगरी में नलका रहा, पानी पी ले होई तब चला जुई। हला बुआ, पानी पिया। जना आई गयो बहनी। अरे बुआ, चली गए है और बनवा खाना, तू सब पिए जा पानी, चाय बिस्कुट लेके आवत है। अच्छा ठीक बा। भौजी। का? अरे चश्मवा उतार के देखा पहिले, पलेटवा में देखत हऊ, 36 कलर के मिठाई आई बे, एक्का गो नाव जानत हू? तब भाई इतना लेट करत रही है। पकड़ा, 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 इतना तुम्हें पानी व्यवस्था करके लेके आई बे। अरे भौजी, तो आज यही खाए के एकदम मस्त होइ जाबू। तब का? तोहरो संजोग रहा। अरे भौजी, ई कौन सिस्टम सा हो? ताऊ रे, कुल त हमने आँखी ना देखे रहे। ढक्कने में ढक्कन, ढक्कने में ढक्कन, एक ढक्कन ये देखा था खोले है। हे नंदू, जब देखत हऊ रंग रंग मिठाई खात, बर्फी पेड़ा खात है, त कहाँ से हमरे घरे गुड़ सुठौरा तिलवा निकला गयो के? तब हरदम पतोहिए के बेजाही बनवत हू, हाई फाई घरे बियाह कैलू, धन्य मनावक तोहरे घरे उ टिकी ब्या। सही कहत हऊ। अच्छा पिया पानी बहिनी, अब आगे काम बढ़ाई। काऊ आगे काम बढ़ाबू? तो हो पिए पनिया का, अकेले पिए का? जैसे जैसे खात पियत हो वैसे पतोहे के ले चलू, अब की घर खियाऊ। चलो। बल्कि कर्जा हो जाए चले। सही कहत हऊ। ए भौजी। का बहिनी? अरे उजरका हम खाए, काहे तू करियवा खाए ले तू? जौने जाने के ना सब भरी पूरी हैं खात ही। सही कहत हऊ, खाई ले ने। ठीक है। ये चेक कर ले क्या? हाँ, हाँ। कमाल मिठाई है भौजी, समझ ना आवत बा। फोटो खींच ले क्या, चली हलवाई दुकान में चेक करी कवन है। ए भौजी। का? अब ओका अपने घरे खाए पिए बिना डांटो ओटो जिन, जवन जवन मांगे, जवन जवन खाए पिए कुल लिया के देहु, चाहे कर्जा ही हो जाए, का खेतवा ही दे दू। हाँ बहिनी, अब देब, अब देख ले ना, इतने उथस रहत है, अब देब लेब कुल करब। खाने का मिठाई और खींच तू। नहीं। ज्यादा जिन खींचा, कहीं से नीचे रहे। कहीं पाए ना है, आँखी ना देखे हैं, ज्यादा ना खाब, जा छोड़ा। सही बात कहू भौजी, धई दे। आप का बुआ पानी पीबहू? हाँ, पानी पीब है, ले जा, उठाई ले जा। का इतना परेशान होए लागू दुलहिन? ला। एमे परेशान वाली कौन बात रही है? और कैसन तू सब एक एक चीखे हो? कुल मस्कई चाहत रहा, तोहे से अभी तक मंगाए हैं। अरे दुलहिन, का हम सब छेड़ बोकड़ी है क्या? कुल खाए खत्म कर दे? बहुत खाए, इतना खुदई ना खवात रहा। चला ठीक बा, जाते चाय लेके आई। हे भौजी। का? पानी तो हम सब पी लेत गए, अब चाय ने दुलहनिया के मम्मी के साथे पी जाए। सही कहत हऊ, दुलहनिया हमसे कहबो करत है कि तू तो बुढ़ाई गयो बई माई, हमार नई बा, खाए पिए बनी बा। के जान बड़ी बिटिया होय करे रही होय। हाँ, हाँ, बई नई बा ओकर महतरिया। हाँ। ठीक है। ला बुआ चाय पिए। हे दुलहनिया। अम्मी। लेके चाय आऊ, तोहार महतारी अबे ना देखानी, पहले उन्हें बोलावा, रच के बोलब, बतियाई, तब चाय पियब। चला ठीक बा। तनिके तोहरे मम्मी से मुलाकात कइ लेई, नसीब बा, हमरे आइए नइहरे। चला ठीक। जा लियाई के आवा, चाय पियब उनके साथे। हमार सास कहत हैं, चाय तोरे मम्मी के साथे पियब, अउ इतना डींग मटिंग मारे, ये हमार मम्मी तोसे लाख गुना अच्छी हैं, चार गुना जवान हैं न बई, अउ हमार मम्मी यहाँ तक गोजी लेके चलत बा निहुर के। का करी, एक आइडिया बा कि अब चलत है मम्मियो भाड़ा पे लियावे के परे हम्मे। ए, काहे खतरा? अरे हे बहिनी रिंकी के मम्मी। का भो? कहा थे एक हमार काम कइ दे। कहा करे लायक रही, काहे ना करे? बहिनी थोड़ा सी एक्टिंग करे के बा। एक्टिंग करे के बा? हाँ बहिनी। अरे एक्टिंग करे में तो हम माहिर हई। माहिर हो ना? हाँ। हमार बूढ़ा आई हैं, हमार फुफुआ सास आई हैं, उनके सामने हमार मम्मी बने के बा तोहें। अच्छा। हाँ। एक्टिंगिया तो हम कइ देब, लेकिन हाँ, उससे हमार का फायदा हो? तोहार? हाँ। तोहे का चाहे बहिनी? चाहे का, उहे एक दिन के 500 रुपया दे दे। चला, कौनो बात नाहीं, हम दे दे पैसा। बस एक बूढ़ा के बहकाए के कैसे आए, वहीं बैठी हैं, कहा थे अब्बे आए के। चला, बहुत जल्दी यही लागे चला। अरे चला, तोरे बूढ़ा के तो हम उड़ाए देब तनकी भर में। समधी जी, नमस्ते। राम राम। नमस्ते, नमस्ते। चाय पिए मम्मी, हम आवत हई। आवा, आवा। और बताइए, कैसे हो आप सब? हम सब ठीक है समधी, तू आपन बतावा। अरे हम एकदम चकाफिट है। आप लोग बताइए बस। तोहसे बतियावे बिना जियरा कब्बे से लाग रहा। अरे इसीलिए तो हम भी आए हैं। त हम लोग भी ठीक ठाक। अच्छा, अच्छा। तो चाय पीजिए। समधिन, जैसे हम बोलत है वैसे तनकी तोहू बोलतू तो मिलजुल के बतियाई लेत। अच्छा, अच्छा, ठीक है, आप लोगों के लिए मैं ऐसे ही बोलूंगी। तो और बतावा, चाय पिया ना? अरे समधिन, तोहू पियत, हमहू पियत है। अरे आप लोग मेहमान हैं, पिया, पिया। पिया, पिया। नंदो पिया हो। का भा? कुछ ना, कुछ ना। ला नंदो। हाँ। कहत रहे। पिया, पिया, अरे ला। तनी बिटिवा के हमरे बहुत दिक्कत होत है। का दिन कपड़ा धोवत धोवत हाथ एकदम खराब हो जात बाटे। वॉशिंग मशीन खरीद द। ई सब के आदत ना हो। पाथर धरे हैं रगड़ रगड़ धोवे बिना। अरे बाप रे बाप, ईटा पाथर से? उनके यहाँ एक आदत नहीं है, वॉशिंग मशीन में कपड़ा धोवत रहा। कैसे? तब्बे तो दिक्कत होत हो। कैसन होत है, देखे नाहीं है। और कहत रहे टाइम पास ना होत है, स्वेटर बीन बीन के कैसे हम टाइम पास करी। अब उन्हें बिदा एलसीडी मंगवा दा, आजकल जमाने में हो सीरियल चला हो, सास बहू के कुल नाटक चला हो, देखिहैं ना। उहो कइ देब। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, उहो कइ देब। माने अबहिन हउ ना घर में कुछ का, पनियो पिए के दिक्कत होत है। ये जौन है, बिसलेरी बोतल चलत रहा, अब फ्रिज के पानी ठंडा, जब मर्जी तब फ्रिज खोले, पिए, खाए, फल फ्रूट एकदम अपमान से भरा रहत रहा। समधिन, जवन कमी होए पूर होइ जाए, रहइ के जिंदगी भर उहीं बा न। हाँ, हाँ, तनकी जल्दी कइ दे। हाँ, हाँ, होइ जाए, होइ जाए। हाँ, हाँ, और खाना पानी भी कहत रहे, दिक्कत होता चूल्हा चौका पे, यहाँ तो गैस हौ और लाइट से बनावत रहे, हीटर भी हौ, उ तो कंफ्यूज हो जात रहे कि मतलब कौने बनाई हम। अच्छा। हाँ। तो ये पिए चाहिए। अरे हम पियत हई, अब त आए गऊ, रात भर रहबे करबू ना, बातचीत होत रही। चली तनकी बिटिवा के हेल्प कइ देई। जा बहनी, जा। हाँ। सही में समधिनिया नाई बा, तबे दुल्हनिया हमार कहबई करत है कि माई हमार खाई पी बनी शरीर बा, तू का हऊ? हम तो बूढ़ बुढ़ापा होइ गई है, कहाँ हमार रहन सहन देख कोके निक लागे। तब तू तो फल मंगावत हो, खाली सूंघत हो, उ निराल फल ही खाए के बनी लागत है। हाँ, सही कहत हो। ए बुआ। हाँ, का बहनी? का खात जाबू? अपने किहाँ तो पनीरे खात रहू। हाँ। पनीर चावल रोटी बनवाए दे, पूड़ी हमें नुकसान करत है। चला, ठीक बा। कहो, एक बात ही नहीं समझ में आवत बहनी, अम्मा, ए कहा तो हमरे अरे बहनी, उहै बतिया हम कहा जात है। हाँ भौजी, कहा था? अरे, तू तो हरदम कहत रहू, हमरे नौकर चाकर लाग हैं, पनिया सनिया लेके तोहई दौड़त हऊ, नौकरवा तोहार कहाँ गए? कहो अम्मा, पगलान त नाई हऊ, हम नौकरे से तोहार स्वागत करवाई, हैं? और जब चाहत ही हऊ कि हमें नौकर लिया के देना, तो जात ही पनीर बनवाई देबे और नौकर लिया के तोहे दे। और तोहे से सोवे के बा ना, तो सोफा पर छोड़ा, चला बेड पे सोवत जा, झपकी लागत बा। अच्छा। जात ही नौकरे से भेजवाई। ठीक है, ठीक है। हम तो कही इनका नौकरवा मार हो रही है। चाय पानी जब कई भय, तो का करे वहीं चली? बेडे पे कहत है आराम करे, एक ही दाएं खाए तब आराम कई जाए। चला ठीक बा। हाँ। अब यही रच के उठनी रहा, बाहर खानवा लेके अइबे करी। खटिया के न्याय खुदई ब्या, तो हर सोवा में हर सोई। सही कहत हो। सबेरे में लियाए लेई मेहरारू, नाहीं त वहाँ रोडे पे इतना भीड़ होइ जाए, पूछा जिन। हे गुड्डू भैया। नानी गए। गुड्डू भैया। का रे क्रांतिया, कहाँ जात है तैं? एके हमार काम कइ देता भैया, और तोहें बुरा न लागे त बतावा कही। नहीं का बुरा लागे? नहीं कहा बा, गाँव देश के होई के ऐसे कहा। हरदम तोहें हॉस्पिटल ए ओए ले हरदम खांचत है, त छोटा मोटा काम होई, बताओ, पैसा वैसा चाहिए? नहीं, नहीं। हाँ। कहत रहे भैया ना, हाँ। हाँ, जवन है बड़का घर नाई बा उनकर, का नाम राम खिलावन के? हाँ, हाँ, बोल, बोल, जल्दी बोल। हाँ, तो वहीं हमरे बूढ़ा आई हैं। अच्छा। तोहे नौकर बनइबा भैया। अरे बापा। इज्जत वाली बात है। ई नौकर ओकर काहे बने भाई? बतिया ना समझ में आवत है। बतिया भैया, हम अपने ससुरे ना बहुत डींगे रहे हैं, हमरे घर दुआर हर एक चीज बहुत बड़ा बा। तो बूढ़ा के लिया के उनके घरे में रोके है। अब हम समझ गए, तोर पूरी प्लानिंग समझ गए। चल ठीक, हम नौकर बन जा, बस। और सुना भैया, हाँ। ऐसे जी नहीं आया, तनी चेंज हो जाया, हाफ पैंट पहन लिहा, शर्ट टी शर्ट पहन लिहा, तनी नौकरे के ना जाना आया। चल अच्छा ठीक है, बस। हाँ। चल अच्छा, चल, चल, यही लागे नौकरे बन जाई। कहो नंदो। हाँ। कब से बैठाए के हमें सबके गई बा, कहत रही है, "बैठा अम्मा, बैठा, बुआ जात है पनीर उनीर बनवाई।" ओकर बड़ी बड़ी बतिया बा, बनवाए ले आए, हम सब अगोरत है टुकुर टुकुर बैठ के। कहो भौजी, तोहार दिमाग उमाग गड़बड़ाई गए का? देखत हऊ सोफा बैठाए बाटे, पहुँचते छेनस पानी पियाए से, तो पनीर न बनवाए होए। इंतजार करा, लेके अउतई हऊ, कितना ना तब समधियाने आई हऊ, तनी धीरे धरा। माता जी, बुआ जी आवे, खाना खाए ले। ककाऊ और लागत सेट करत रहेन। हाँ। चला, चला, चला। चला। बढ़िया से खाओ। माता जी, बुआ जी, हाथ धो लें, खाना लेके आएंगे। ठीक, ठीक। पनीरी स्पेशल वाली है, झूरा झूर बा। काहे देर करत हऊ, कहन खातू? नंदो। हाँ। सही में उ अमीर हउए, पनीर रोज खात है, त कहाँ से ओकर मन लागे हमरे घरे? तू तो तौ त्योहार चटनी रोटी अउ दाल रोटी अउ पियाज काट के। अब भौजी, तू खाली त्योहारे उहारे कहूँ काल बनवाए देत रही होबू। हाँ। तो कहाँ से ओकर मन लागे? देखत हऊ कई प्रकार के सलाद बाटे। सही कहत हऊ, सही। कबो सलाद खाए रहू खाना के साथे? खींच ल करे रे। बहुत सही पनीर बनी, लागत है नौकरवा बनाए के लेके आए खाना। हाँ, मनई मजूर लाग हन त काहे तोहरे के हियाँ झाड़ू पोछा करे, काहे बर्तन माजे, उ सोचत खाली हमें बेडे पे खाना मिले। सही कहत हौ। नंदो, हमने खाई लिहे, अब रचके आराम के जरूरत बा। तनके दुल्हनिया के हमरे बोलावा। ए दुल्हन! का बुआ? इतनी अच्छी दुल्हन बा, बोलाओ, तुरंत आई जात। कहत रहे ना। हाँ। हम सब तो खाना वाना खाए हैं, तनिके अब वही एसी वाला रूमवा चल तू बताओ, तू हियाँ आराम करित रचके। एसी वाला रूम? हाँ, कहत रहू एसी में सोई थे ना, तू ही अपन एसी वाला रूमवा बतावा, चली आराम कर ले रची, तनिके आनंद ले एसी के। चला ठीक बा, हम तो डराई कि हमके पनीर के ना निक बना रहा। नाही, ठीक ठाक रहा, सब खाना वाना बहुत मस्त बा। तबे तू हेरा, तू चला बतावा कहाँ बा, चली। अरे राम रे, अब का करी? एसिया वाले रूम में हम ताला मार के ग बाटेन। कैसे का करी राम? का बहनी सोचत हऊ? कुछ ना अम्मा, 2 मिनट रुका, हम खोल के आवत है एसी वाला रूमवा। जा, हम कहीं के सो आवा। करिया प्रिया, तनी जल्दी के किहू। लड़के कुल ईटा छिटकाए आए हैं, लप लप समकिया आई आज। कहो हे भैया, भैया। का हो? गए एसी वाला रूम खोले, कैसे तो ताला मार के आई है भैया? तो एसी वाले रूम में बात थोड़ी भरा, का करी एसी वाला रूम तो खोली तो सोइबू का में? नाही भैया, एक दिन बिना तोहे बर्दाश्त नाही भे। पैसा यूनिट गिरत हऊ, थोड़ी मजाक हउए, तुहूँ गजब बाऊ। अच्छा भैया, चाबिये दे दे, खोल दे एक दिन बिदा। 800 रुपये घंटा गिरे ओकर। चला ठीक बा, दे देबे 800। और हाँ भैया, थुको वाला चाबी दे दे। किचन वाला? हाँ। तो ई कुल पहले ही बताओ, याद रहला, तुम्हें दुई चाबी बा, या ले जा। ठीक बा। किचने का अलग चार्ज लागे। चला ठीक भैया, एक रात 500। दे दे भैया, तू भैया जिन मुँह टेढ़ करत है, ऐसे जे जान पर पैसे न लेबा। नंदो, हाँ। देखत हऊ, एसिया चलाए हन, कितना आनंद मिलत है। हम तो लागत भौजी ने का बताई, लागत जन्नत उन्नत पहुँची है। हमार त ना मन कहत कि यहीं से उठी, यहीं से जाई अपने घरे। हम तो तोहरे घरे से, अपने घरे से तोहरे घरे आए, अब तोहरे घरे से यहीं आई गए, यहीं से तो एकदम ना जाए के मन कहत। अगर हमार खास समधियान होत ना, कतई न जाए, अब आई गए हो तो कम से कम 2-4 दिन रहा। 2-4 दिन ना, महीनन रहब। आई हऊ बौरान हऊ का, गर्दा माटी से तनकी चला, बचा। अब कटिया हे अम्मा, हाँ। हला नाश्ता करत जा। भौजी, आय। जा दुल्हन जा, हम सब कई लेबै। अब जाते और कुछ बना दी, पनीर उनीर बना दी। जा, कह जाए पनीर खाब, जा, जा, जा। एकदम अच्छा, खाए है अब ये। कटहल लिया है, कटहल की सब्जी बना दी। नहीं, परेशान जिन होवा, जा। जवन तोहे फल बढ़िया लागे, कहन उठाए खींच तू। अरे बहनी, हम खींचत है, तू खा, खींचत है। बढ़िया बढ़िया खा जाए। हाँ। हाँ। हे भौजी, कबहूँ घरे ना मोहनसर होते फल ओल। सही कहा। हाँ? दोहराइए कुछ खाए के मन कहे तो कहबू आलू बाई खाई ले। देखता हूँ। बहुत मस्त बा भौजी। ये खाबू, ये? खा। तू खा, हम खात हई। कहत हई। हाँ भौजी। तनकी दुल्हनिया के बोलौतू, अब मन नाय कहत, कह दे, "एकाध महीना रहब, तबई हमने जाब।" हाँ। हाँ। ए दुल्हन! का हो बुआ? कहत हई ने, हाँ। ए थरिया ओरिया ले जा। हला, खाए मस्त होई गे। एकाध महीने रहबै। हे अम्मा, हम तो कहब घरे चली जाए, गोरू चौवा के देखे, कुल बिलाई जाए मम्मी। हे दुल्हन, तू गोरू चौवा के टेंशन मत ला, हमार बुढ़ऊ हन गोरू चौवा देख लेई। हम रहब तोहरे यहाँ, तनकी सोझाई जाब, सफाई जाब, एसी क हवा लेबै, तब जाब रनिया। और बगले इनके बियाह बाटे। हाँ। और हमहू जाब न बहिनी, फोरसाइते आई है, नंदोई के रे झगड़ा। इहे लिया के आई होई त और मजा करे, 2-1 महीने और रही। चला ठीक बा मम्मी, जैसन सोचा। अब तो हम बिलाई जाब, फिर मालिक से बात करे के होए। का रे मलकिन, ये काऊ कहत है ते? हम कहत रहे मालिक, आज 4 दिन से अपन नलका बिगड़ा बाटे और दूसरे के नलका से पानी लियावत है। हम तो ये ना रहा पुण्य घर, हम चला अपने घरे। करे 4 दिन आज होई गे, काहे उनने कुछ बताइन ना? कहो मलकिन, कौनो रूम में देखात ना लागत, एसिया वाले में हन का ये सब? कौनो में देखात? ए, घर खोला, खोला हो। के हो भैया? तो का भैया? कैसन के हउए? 2 दिन बिना घर कह के ले रहू, आज 4 दिन होई, कैसन घर ना खाली करत हो? तू का करत हो ये? भैया, तनी धीरे धीरे बोला, वहाँ सुन ले, हमारे रिश्तेदार हैं। पागल हउ का? हम एक दिन हम ना रुकब, हम सब वहाँ परेशानी उठावत है, दूसरे के नलका से पानी लियावत है। हे भैया, 20 दिन का और रुक। अरे तू हटा, देखिए अमेरिका कौन ऐसन अमेरिका के रिश्तेदार आई हैं जौन 20 दिन रुकत हैं, यहाँ एक दिन मौका ना रहा। हटा, हटा, अरे दिमाग नहीं भैया, खराब अरे कर। नहीं भैया, रुक जा, रुक जा। तू हटा। उठ तू न, केतना सोवत हऊ नंदो? अरे एसी का आनंद लेत रहे। सोई भऊ? तो हम सब भैया यहीं का करत है 4 दिन से, और 20 दिन रवैया है, अब घर खाली करा, यहाँ से निकलत जात है। कैसन भैया घर खाली करी? हम सब तो आई अपने पतोहे के घरे। पतोहे के घर ना, ई हमार घर है। तू के है? तोहार घर है? दुल्हन ने का कहा था? कुछ ना कहा था, ये खाली करावो बस, हम कुछ ना जानती, हमार घर है। का हो दुलहिन, हम सब अपने दुलहिनी घरे आए, तू तिसरवा के है, तोहर भाई होइहन का? तोही सब अमेरिका के रिश्तेदार है ना? अमेरिका के दुलहिनिया का कहत है? अरे हमार घर ले हैं, 2 दिन बिदा, कहिन अमेरिका के रिश्तेदार आवत हन 2 दिन बिदा, हमें आपन घर दइ देती, हम खाली कइ दे घरा। का रे दुलहिनिया, ये का सुनत हई? तो सब अमेरिका के, कौन सब जंगली लागत है, अमेरिका का जनी कहाँ से देख। का हो दुलहिन, ई का कहत है? हाँ बुआ, सही बात कहत हन भैया, भाड़ा पे घर ले रहे, ससुरवा में बहुत डींग डांग मारे रहे। इनकर तो वो दू ठे मड़ई बा और कुछ ना बा। कहो दुलहिन, जौन तोहार नौकर चाकर न है, जौन तोहार माई रहिन है, ऊ का बात हो गई है? इनकर माई तो डोली ना पउतन, कैसे इनकर माई कहाँ रहिन? इनकर माई खटिया पे सड़त हइन, उनकर कुल किरौना पड़ गया, मरे वाली हइन, कैंसर होइ गया बा। तो कैसन कहाँ, हमार माई बड़ी स्टैंडर्ड बा, लिया दके के देखाइन, हमसे बतिवाइन। अरे वो तो संदीपवा के अम्मी रही, बन्ना चिरौरी फिरौरी के लिया का रही। जा बहिनी। ये तो खुदे हमरे किहाँ नौकर हौ। हमरे किहाँ खुदे। महतारी बाप भाड़ा पे मिलत है ना, समझ में आवता। ये हमरे किहाँ झाड़ू पोछा करत हिन। ए! हाँ। अरे राम रे, ये तो कहाँ भैया फिल्टर के पानी पीत है, बिसलरी आवत है। तो पोछा करत हिन तो कही थे पी पाल छिरिक दे तो खाऊ पी लेती, ऐसन बात ना बा। कहो दुलहिन, इतने गिरी स्थिति फाऊ तू सब, कि आन के घरे काम करत हऊ तब तोहार सबके जीव का चलत है। हम तोहसे नैहरे से त हम सब बहुतै भले हई, खाली हमरे फिल्टर का पानी नाहीं आवत, और हमरे कवन कमी बा? खेत कियारी, घर दुआर, सब कुछ हमरे घरे बा, हमें मोल ना कुछ खरीदे के परत। अरे बाप रे बाप, हम ना जानत रहे तू इतना हमरे यहाँ आइबू और मार स्टैंडर्ड बन जाबू। मार बेइज्जती कराए बहाए दीन। इतना कचरा तुम लोग हो, निकलो हमारे घर से। अरे दुलहिन, अरे नंदो। एक मिनट न रुका बे घरे, हमार मड़ई बल्कि सही हो। अरे बाप रे बाप, इतना बेइज्जत करावे बिना तू लेके आए रहू, बोलाऊ है कि हाँ अम्मा आवा, हम ना जानत रहे है कि तू आन के रूम में मकान में हमें सबके ले चलबू करबू। एसी 24 घंटा चालू करे हैं ना, पूरा घर कचरा कराए दीन। चला घर के बिल निकाला जितना भवा। का भैया, कितना? 5000 दा और कितना? और एसी के 2000। ये भैया, एक चार आना ना बा, कहाँ से हम देबै? इतना दिन हम बहुत करे, तोहरे यहाँ झाड़ू पोछा मार दे भैया। तो जितना चादर रहा है, उतने गोड़ फैलावे के चाहे ना। तोरे औकात ना रही, झाड़ू पोछा पाई गऊ, तब का भौकाल मारत रहू? अरे चपरा भैया, भाई हमरे यहाँ इज्जत को वाट लगाए दे, ना रुका। अब बुढ़िया में घर कूचे बल भे। पहले हमरे किहाँ खटला, तब जा घरे फरे ना जाए, चला झाड़ू पोछा करा, पूरा घर एकदम बढ़िया से साफ करा।